के रोकी के डांटी, चलो चली भैया जंगल काटी। का चाटी हो? चाटी नहीं, जंगल काटी, लकड़ी काटी। चलो, केउ ना रोक पायो, चली, चलो। परेशान हो। चाटी। परेशान हो, आइ गयो। पर रुका, प्याज घुरान है हो, रुको जी। परेशान हो तुम। भैंसा घर तो लद लियो है और हमसे चलवावत हो साइकिल है। अरे आखिर में तू हमार बड़ा भाई हो, तब न चलाई, के चलाई? छोट भाई चलाई? कहाँ के कसाई हुए? कार कसाई हुए हम? कसाई नहीं, बड़ा भाई, कसाई नहीं। हम कहीं हमार बड़ा भाई हो। हम कहीं कहा तो कसाई नहीं, हुए। हमार बड़ा भाई हो, कसाई नहीं। आओ जल्दी काटा जाए। आओ, आओ। तो पेड़ देखो। का सेंको? सेंको नाहीं, पेड़ देखो छोटके भैया, पेड़ देखो छोटके भैया कहो। देखित है पेड़, रुका रहा तो है। चलो काटा जाए। कहाँ काटा जाए बताओ? का लिया हो, कुछ लिया हो, खाए पिए वाला? खाए पिए वाला? हाँ। खाए वाला कुछ तो नहीं लिया, हाँ। अरे हम शुद्ध शाकाहारी मनई, तू जनता हम कुछ नहीं खाए पीते मर्दे। अरे यार कुछ लइके चले जाइए। अच्छा चलो हरिया, आओ चल देखा जाए, आओ। चल देख। आओ, आओ देखिए, वह एक पेड़ छोड़ा है। अरे सुनो, हाँ। तो एक काट ली। का चाट ली? पेड़वा काट ली, चाट ली, पेड़वा काट ली। चल, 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 चलो, काटे खत्म करो, आओ। अच्छा है भैया। ना लियो, पेड़वा काट लियो कहीं खाए। अच्छा भैया, हाँ। एक बात बताओ, तू आज हमरे साथ पहली बार आयो है यार। हाँ, तो का भा? लेकिन यार कुछ मजा ना आयो यार, एक्के गाना सुनायो, कुछ और सुनाओ तो। आओ, सुनाई दी? हाँ। आओ चलो। अरे करिया मुर्गी और उज्जर पखना और बुढ़ऊ निकर गए पतुओ रखना। काटो। आओ सुनाई दी? पतोहिया रखत हो? बुढ़वा निकर गा पतुओ रखना, बहिरू। अच्छा, बुढ़वा रखत। करिया मुर्गी उज्जर पखना, बुढ़वा निकर गा पतुओ रखना। अब काटो, आओ, चलो। रुका रहो, रुका रहो, रुका रहो। अरे रुका रहो। हेलो, तू दो ठो मारो, थक गया ना, मारो। मारो के कट जाए। खाए वाला ना है का घरा से? खाए वाला ना है? खाए वाला लाए हो? खाए वाला नाहीं लायन है। हाँ। देखेउ नाहीं कहूँ फारिस घटवा ना आई जाए, रेंजरवे ना आई जाए, हम डराइत है। अरे का करिहैं यार हमार केउ कुछ यार? कुछू ना करिहैं, बहुत मरिहैं कहित है। हम कहते मरिहैं, तू कहतो कुछू करिहैं। का सड़िहैं? सड़िहैं नहीं, बहुत मरिहैं बहिरू कहित है। तो हमार भगवान पता नहीं कैसे बड़ा भाई बनाए रही, काव कही हम। अरे बड़ा हो यार, छोट हो यार, तू भुलाइ जात हो का? हम तहार बड़ा भाई कहित है, पता नहीं कहाँ बनाए दिहिन तू हमें। हमार तो हमें बड़ा भाई तार बनाए दिहिन। तू कर बही कैसे होइ गयो? कह कहाँ से फुआ लो चार चक्कर। हम अहिर कहाँ होइ गए यार? तोहार भाई होई, तोहार जौन तोहार जात होए, हमार जात। अहिर नाहीं कहन है। कहना भैया हमार कसत बहिर होइ गयो तू आखिर मा कहित है। तुहे नहीं पता है, वो मारे रहा फलाने लड़कवा कनवा पर। कनो मारे रहा जौन खून निकर आवा रहा, अच्छा, तब तो बहिर होइ गए। हाली हाली काटो, नहीं तो आई जइहैं। रुका रहा, एक नंबर पेशाब के आई तब आई, आए। पेशाब के आई। हाँ। जाओ, जाओ, जल्दी कह के आओ। ला, यही कह ली यार, आइ गए अभी हर के पुनारे, तो अब का करे, यही कह ली। हाँ? अरे, यही मूतत हो। कहाँ मूस मरा हो? अरे, कही था यही मूतत हो। अरे, हियाँ ना मूते तब का तोरे घरे मूती? अरे, तो ये जंगल में मिला है, तो मूते, एक तरफ मूते डालत हो। और तू के हो भैया, आए हो यहाँ डिस्टर्ब करे हमें? ये ग्वाचर होई हम। तो बेचे का टमाटर जाओ, हाँ, बाजारी में बेचो, हमरे लगे का ले आए हो? अरे बहिरा, हम ये ग्वाचर होई। अच्छा, वाटर लाए हो, हाँ यार, काटे रहे यार पेड़ ना, तो प्यास लागे, लाओ पानी पी लाओ। अरे वाचर होई, वाचर हियाँ का है। बहिर वाचर? सड़किया। तो वाचर हो तो भैया तू जाओ और दूसरे के देखो, हमें का मिले आए हो, हमसे का लिए देखे तू, हैं? क्यों पेड़ वेड़ तो नहीं काटत ऐसी? दिमाग तो ना चाटो हमार। हाँ। हाँ, फालतू बकवास ना कर। अरे भैया, ई नाई कही, कैसे दादागिरी देखावत हो बहिरा? इतना तेज ना चिल्लावा करो, कान का हमार पर्दा फाट गवा तो जान ले तोरे लिए ठीक ना होई। हमार भैया ही है, तुरंत बलाए तोहार अब हड्डी पसली एक नरम कराई देब, जान लियो। कहाँ है, कहाँ है भैया तारे, कहाँ है, कहाँ है, बुलाओ। कहाँ है भैया? यह क्या कर सैया बैठा है? अरे भैया, कहाँ भैया, कहाँ है कही था? जंगलों में और कहाँ है हम? और कौन दूसरे हैं? और तू ज्यादा हमसे अकड़ा ना करो। चलो उनसे मिली हम, तू से बात ना कर पाई, बहिर सनकिया हो एकदम। गरियाओ ना समझो। ओहो, वाचर के कलर पकड़ा जात है। चलो अपने भैया से मिलाओ, तो यार, देखी। तू जितना गाली दियो ना, चलो अब भैया से बताई। हाँ, चलो, चलो, गाली दियो तो चलो, भैया से मिली सब बहिर सनकी आदमी। हाँ, सारे, चल, चल, चल दिखाओ, चल। ए! ए, कॉलर न पकड़े। धक्का काहे मारत हो, हैं? वाचर होई, वाचर, कॉलर न पकड़े ना, मार दो तीन दहिया हियाँ। फिर कहा था टमाटर? टमाटर का कौन हमें काम है? अरे बहिरा, चल तू पहले अपने वो भैया के दिखाओ। चल, कहाँ है सब? फिर गाड़ी देती है। No, no, अरे मर गए, हमें मर गए। हैं? यही डंडवा से तोहार। ए, जंगला हमार भैया टंगारी लिया है, अब तुहार मुड़ा उड़ा फरवाई दी। कहाँ है तार भैया? चल दिखाओ, चल, चल, चल दिखाओ, चल, चल। अतना दियर हमें काट दे कि रहि कहाँ पेशाब करे गा रहा ई। और कनो कुछ बहिर है, लागत है कुछ झगड़ा तो नाई कइली से। अच्छा देखी तो आवत है कि नाई आवत है। आवे दियो, का कर हम बैठे ही तो है, बैठो ही हूँ। आवे दियो बहिरा का। देखा। हाँ, चल दिखाओ। बोटी, बोटी कटाई, दिखाओ। आओ, आओ। कहाँ? कहाँ हो? पेड़वा काहे काटे रहत हो? ये पेड़ काहे काटे रहत हो? ना, वहाँ लड़ाई झगड़ा करी, मारिन हमें। इन्हें मार के देखा, कपड़ा उपड़ा फाट जाए। ई टेंगरिया से नाई बनवान, हमारा कपड़ा फाट गया भाई। कुछ ना होई, हमार का होई, हमार का होई? क्या हो? कुछ ना होई। कहाँ तो हुआ? क्या हो? क्या हुआ? हमसे लड़बो? हाँ, लड़बे। लड़बो? हमसे लड़बो? हुआ नहीं, हुआ क्या तू यहाँ? ना, हम ये वाचर होई, वाचर होई, वाचर। ए, हई आवत आई। वाचर होई, वाचर। बुलाओ, बुलाओ। रुक जा, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। बड़े, बड़े, हाँ, बुलाओ, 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 बुलाओ। वैसे ही रहो, तनी सीना ना लड़ावा करो यार। फोन लगाओ। तनी दूरे रहो। फोन लगाओ। फोन लगाओ। वाचर होई, ठीक है? फोन लगा दे। हाँ, लगाई, लगाई। हाय दे, हाय दे। हेलो। लगा दे। कौन सा देख रहा है? हाँ, साहब। हाँ, यही जंगल जो यही वाला है, किनारे वाला, यहाँ पर आइए। हाँ, तुरंत आइए, लोग मारने पर तुले हैं हमें। के मर गवा? हाँ, आइए। के मर गवा? ठीक, आ रहे हैं, रुक जाओ, साहब आ रहे हैं। मर के गवा हो, कहाँ से मर गवा के? अरे, हम तुझसे बात नहीं कही, चार पहले से किया, वैसी रहो। मरी ना क्यों लगा, मार कहते, मार, मार कहते हैं। तो मारे कहते तो मार का जल्दी ना। मार का मार। भाई, कौन साहब का बुलाए है? कौन साहब का बुलाए से, साहब का लेके हुए हैं? आवे दे, आवे दे, आवे दे, आवे दे, आवे दे। आवाज है साहब, आवाज है। क्या करें? आवाज है। कौन है पेड़ काट रहा है? हाँ, यही है। आप बोलो। आवाज है साहब, या काटा था, या। ए! क्यों आएगा भैया? आइए बड़े साहब, मिलो। या साहब से मिलो। कौन साहब? या क्या साहब हो? हमारा दिमाग खराब है? नहीं, नहीं, हम शराब नहीं पिए हैं साहब। ये बहरा है साहब। चलो, शराब नहीं, दिमाग, तुम्हारा दिमाग खराब है साहब। ये मेरा छोटा भाई है, ये शराब नहीं पीता है। हम क्या है कि थोड़ा सूखी लकड़ी काटने आए थे घर के लिए, इसलिए। ये कौन है? तो लकड़ी काट रहे थे तो वाचर है हमारा, इससे तुम लड़ाई करते हो? साहब, हम पहचानते नहीं हैं, अभी नया नया इसका पोस्टिंग हुआ है, हमें क्या पता है हमें मार कि आपका साहब है। अरे तो उसने बताया कि हम वाचर हैं, तो उसके बाद भी लड़ाई कर रहे हो उससे? लड़ाई कुछ नहीं किए साहब, पूछो इससे। दे रहे हो साहब? ये बहरा है साहब। इधर रहो, हट। देखो साहब, माफ कर दो, चक्कर गलती हुई का। माफ कर दो। नहीं, माफ कर दो साहब। माफ ना करो, गोड़ छोड़ो, माफ करो। का भाई, हमें माफ करो। भैया? हमें माफ करो। ए भैया, हाँ? इनके गोड़वा का भा, पिरात गोड़वा, गोड़वा पकड़ लेना, जेल जाए करी। हाँ? गोड़वा में जेल जाए करी। गोड़वा पकड़ ली? हाँ, नहीं, जेल जाए करी। गोड़ पकड़ने से कुछ नहीं होगा। नहीं, माफ करो। नहीं, माफ करो साहब। माफ कर, चक्कर गलती हुई का। पोलियो तू, पोलियो पियाओ भैया। अरे पुलिस बुलवाते हैं, तुम लोगों को लदवाते हैं अभी हम। जेल में चल के। ए भैया, अरे पुलिस। पकड़ ली, पकड़ लिया, गोड़वा के साहब हुए हैं। अरे भाग चलो, भाग भागो चलो। ना, पहले गोड़वा पकड़ो तो भागे कोई। अरे भाग चलो ना, पकड़ो। पुलिस साहब माफ करो, साहब माफ करो। पुलिस आवत है, पुलिस। साहब माफ करो पहले हमें। कहो माफ कर, छोड़ो। पहले कहो माफ करो। पैर छोड़ो, पैर छोड़ो। भाई, पहले माफ पैर करो। हमारा छोड़ो। कहो माफ किया तो छोड़ब, नहीं छोड़ब। अरे पैर छोड़ो, छोड़ो। नहीं, कहो माफ करें। कहो माफ किया। अरे खड़ा हो, माफ ना करबो तो हमें छोड़ो। अरे ये सब तो बड़े जाली हैं। नहीं। जाली तो बहुत जब तक ना कहबो माफ नहीं के, तब तक गोड़ न छोड़ो साहब। साहब, अब जाए ना दिए साहब, कस के पकड़े हैं ना। रहे थे, हमारा पैर पकड़े हैं, बताए, छोड़ नहीं रहा गाली दिए ना भैया। हमें नहीं पता रहा साहब। मुझे हमें नहीं पता रहा साहब कि ये वाचर हुआ, हमें कौन पता? साहब जी, पुलिस अब पुरान जन का जाना रहना, उनका जनता नहीं है। बताओ, ये पैर हमारा नहीं छोड़ रहा है, क्या किया जाए? साहब, हमें माफ करो, पुलिस बुलाओ जाए साहब, कह दो माफ कर दिया हम। तो छोड़ी। भैया भाग चलो, नहीं तो पुलिस बुलवाए कि माफ कर दे। अरे पुलिस बुलावे ठीक है, लेकिन माफ करिए तब तो भाग पैबो। कहाँ से माफ कर दे? ना भाग पैबो। का? कहीं नहीं जाना। बोलो। का साफ कर दियो साहब? माफ करो। तुमने झगड़ा किया है इससे? साहब, माफ करो, कैसे झगड़ा भवा? पहले माफ करो। झगड़ा किया है तुमने? ना, हम झगड़ा ना केहू करी थे साहब। हाँ। अबे, अभी ये मार देते हैं, अभी टेंगारी से उसको, उसके ऊपर मारने ये हमार टेंगारी होबे ना करे साहब। हाँ। ये हमार टेंगारी ना हुए। केकर हुए? ये हमको नहीं पता किसका है। अरे साहब, पररा उठा लाए हैं हम। अब पररा उठा लाए हैं साहब। अरे, चलो, लड़के बच्चे के लिए कुछ लकड़ी चलो, ठीक है, वाचर से हमारे माफी मांगो। पहले तू माफ करो तो बताई, वाचर तो है ही है। हाँ, चलो, हम माफ कर देंगे। तुमने वाचर से झगड़ा किया है, वाचर से माफी मांगो। तू भैया हमें माफी दे, माफ कर दिया तो हम माफ कर नाहीं जाना रहे कि तू वाचर हो, लेकिन हमहूँ आए हुए तो जाओ, लड़के बच्चे चार ठो हैं तो लकड़ी फिर दे दी इनको कि ले जाओ, ताप वाप लियो। अरे तो पेड़ गिरा दोगे? अरे पेड़ नाहीं साहब, कल झुरान पेड़ रहा, पातर है, देखत हो, हम कहेन कि लाओ हे काट ली। का बड़बड़ात है भैया, सब हम समझी नाहीं पाए, बतिया पहले इसको हटाओ यार। जल्दी चलो बे, बाहर आ जाओ, जाओ, भागो, जाओ, भागो यहाँ से। अब आना मत यहाँ पर। अब दोबारा यहाँ दिखाई मत पड़ना।